जेबिया में का रखा था बे? अरे कुछ ना प्रधान जी, कुछ ना रखे। कुछ तो रखे, यहाँ देखा था ही हम। अरे कुछ ना प्रधान, 10 रुपये पाए हुए रख ले। 10 रुपया? हमार आ गिरी रही, ले आओ। अरे प्रधान। दांत फाड़ा था, ले आओ पैसा। लेके आओ दी 10 रुपये बरे मारा जाता पर। का प्रधान, तू अँखिए फाड़ फाड़ का देखत रहत है? देखब ना त काम करबे, पैसा पाया धई ले, हला बन क्या रहा? एक साल के बाद दिहाड़ी नहीं दे बाटो का, नहीं आता तो का, 10 रुपये ज्यादा जात बाटो का? अरे चुप रहो, चुप रहो, चिल्ला जिन। 10 रुपये पाए रख ले, अब की जीतब तो हाँ पूरा तनख्वाह दे दे। 5 साल तो बीत गया, 5 साल में हमार दिहाड़ी ना दे पाया, फिर प्रधानी आवे वाली बा, फिर देखी तो मैं दे पाओ सही ना। तोरे प्रधान रह का मतलब बा? सबके गाँव के पैसा खाए के आपन बड़ा के घर बनवा ले बाटे, अब सबके रहे जगह ना बाटे, कितना पैसा सब खाए लेत है, पूरे गाँव के लैट्रिन आ रही, वो खाए गया तू। का कह रे? लैट्रिन खाई गाँव के? अरे प्रधान, लैट्रिन ना कर, लैट्रिन पैसवा खाए है। तू तो मैं बहुत नीक प्रधान है, तू फिर प्रधान गिरा दे प्रधान, तू टेंशन ना लिया। नहीं, ज्यादा चपर चपर करता है। इलेक्शन के पहले जानता है, 10 लाख रुपया खर्चा करे रहे हैं। अबे 4 साल में 10 लाख रुपया अपन निकाले ही, अब बचा है 1 साल, जानता है। अब जौन पैसा निकालत, अब वह तो आज से काम होए। कुछ ना करबे प्रधान तू, क्योंकि यहाँ वोटो मांगे ला ना रहिए बाटे। हमरे भरोसे भले तू जीत ले, बाकी तू जीत ना सकते अब की। का बे? तै हमेशा चपर चपर बोलत रहत है, लागत आज दूसर के रखे के पड़े का? दूसर के रखा, माँ पैसे दा, हिसाब करम जाती घरे पे। अच्छा ठीक है, रहो, रहो, आपको पैसा तो सब पूरा दे देंगे। हाँ, तो प्रधान हिसाब से रहा करा, ठीक है ना? अरे ठीक है, प्रधान हो गया, एकर मतलब ना बा जवान लड़ोगे हमसे। प्रधान तो एकदम बकलोले है का? फिर बकलोल कहे? तू प्रधान हमेशा हमका मारत रहता है, कि बात जाई तो बतौबो ना करब। नहीं, बात बताए जा, लेकिन कुछ हमारा इज्जत यह है ना, प्रधान है अभी थोड़ी है, ओकर मतलब कि कुछ भी बोले जा। यार, तू प्रधान है, तो हम बहुत मना ये, तू हमका हमेशा मारत रहत है। अच्छा ठीक है, अब ना मारब, बतावा। बताओ, प्रधानी कब है? 1 साल है। 4 महीना प्रधानी बची बाटे, 1 साल है, तू अब की जीत चुका है प्रधानी फिर। 4 महीना? तो? हम जानत रहे 1 साल है। अगर प्रधानी जीते को है, और चला सबके यहाँ घूम टहर आवा, नहीं सब कहिए जब आ गया बा चुनाव तो यहाँ घूमे टहरे सब। सही कहा था। चला, आओ चली। लेकिन कौन मुँह लेके चलबे तू प्रधान? जौन मुँह बा, ये मुँह लेके चल। बड़ा नीक तो मुँह बा, चला, ये मुँह न देख के तो सब उठो दो देंगे, चला। चला। चला आवा। प्रधान गेटवा खोला। फिर भुला गया। प्रधान तू आ काम है? यार, प्रधान तो का चुनाव जीता कहेंगे ना। अच्छा, चला, आवा। तो अब की जीते तो प्रधानियत बताई तो हम। का प्रधान, कुछ कहेगा? नहीं, कुछ ना कहे भैया, बा। हाँ, तो कुछ कहबो ना करे यार। कहो रामदास, रामदास, देखत क्या बात है? के है हो भैया? अरे देखबे बहरवा के आ बाटे, सौते रहबे तू, अब देखा तो क्या बा। के है ना आया? अरे प्रधान जी, जय राम। जय राम, जय राम। लागत है प्रधानी निपटाई गया है का? आ गया है। ये है प्रधान, ले बोला है। निको मुँह लेके आ रे, बोलबे ना, बोलन तो ना बोलब। नहीं भैया, बस वैसे हम कहे चली आज मौजम घूम आई। नहीं, घूमे तो नहीं आया, अपने काम से आया है। एक ठी कॉलोनी दे दे और लैट्रिन दे दे एक ठी। चला ठीक है, प्रधान तो कॉलोनी दे दे, तो का लैट्रिन हम चला देवा जाए। चला भैंस अगर जितना लैट्रिन का उतना तो का लैट्रिन देवा दी। प्रधान, सही कहे ना हम? हाँ, सही कहा। तो फिर प्रधानी अब की हमका लड़वा दे। अरे, अब इतना सही ना कहे तो का हम आपन प्रधानी लड़वा दी। अरे चलो ठीक है। प्रधान तो है, चमचा ज्यादा बोलत है। अरे रामजस भैया, जाए दे, गदेला है। तू यार प्रधान हमका गदेला कह देता। अरे हाँ, अपन काम है, कैसे क्या रही है? आवा तू दू जने खुसुर फुसुर करत हा। अरे कुछ ना, कहा था हम प्रधान मिलके रामजस भैया के कॉलोनी जरूर देवा के बाटे। रामजस भैया। जय राम। जय राम जी की। और चलत ही, देखे रहे। ठीक है, ठीक है। भैया, हम लोग देखे रहे। प्रधान जी, ये सब वोटवा वोटवा देइहैं कि ना, इतना मेहनत करा जाता है आपकी। अबकी मेहनत करे रहा, अबकी कैसे कही के प्रधानी लावे के है, इनका दारू मुर्गा खवाए के। लेकिन प्रधान, अबकी हमका कुछ ना कुछ तू खरीद दे यार। अरे प्रधान, चलबे कि रुक गया तू? कौने ग्राम सभा में लइके चला आया, जूता फंस गया था है। अरे कौने ना प्रधान जी, अपने ग्राम सभा आटे, जौन रोडवा वोडवा बनवाए बाटे तू। लागत है डामर ज्यादा हो गया है। डामर नहीं, सब ज्यादा हो गया बाटे, चाहता यार डामर ज्यादा हो गया बाटे। चला ओका तो धोए ले केहू नलका उलका पे, कहानी केहू धोवे देख नहीं तोका। चला आवा। धो ले प्रधान, या बाटे जूता। जूतवा धो देते हैं। तोका जीते के बा ना प्रधानी। अच्छा ठीक है, हम धो लेते हैं। धो जूता जल्दी से। तू यार प्रधान बेकार है यार। जल्दी धो ले ना, क्योंकि पनिया होए खोए देता भाई, यहाँ गरियउबो करिहैं। जनते है, कौनो बहुत मार नीक कमो करे, ऊपर से यार पानी खोवता कहानी की गया आई। चला जल्दी से। चुप रहा, चला। घाम बहुत तेज आज लागत है। हाँ, तो बिना घामे उमे कैसन प्रधानी नहीं जीती जाती है। घाम लागत है तोहरे, बतावत है, घाम लागत है। चला एमुन चली देखी। देखा, हियाँ कितना बढ़िया खड़ंजा बैठवाए ही। अच्छा प्रधान, तनी रुका तो। तोहका लागत बा ई तोहार ग्राम सभा है? और के का है? ई तोहार ना, दूसरे ग्राम सभा आटे। तू कबो इतना नीक काम कर सकत है? कबो काम धाम करे वो नीक सुख तब तो जाना, दूसरे ग्राम सभा है, का ताका का इतना नीक खड़ंजा बिछिया बाटे। चला प्रधान, एक घरा देख ली का माहौल है तोहार। आवा। का हो, केहू आ घरा? ओ नहीं रे, सोवे ना रे। प्रधान यार, कौनो इज्जत ना रही है, बताओ, अपने साथ साथ हमारा बेइज्जती करा देता, कैसे बोलता बाबू? ई बरे तू विधायकी लड़ा। ए प्रधान जी, जय राम। जय राम। आज कैसे हमरे मौजम दिखाए पड़ा प्रधान? अरे प्रधान विधायकी लड़ता, पता ना था का तोका? अरे का पता हो तो पूछित का, प्रधान विधायकी जीत लेबे तू? तो का हमरे प्रधान के ऊपर शक बा? प्रधान विधायक का प्रधानमंत्री बन सकत हैं। ज्यादा खुशी ना हो प्रधान, तू कोनो लायक ना है। तो प्रधान अपने मौजम तो कुछ कहीं नहीं पाया, तू विधायकी जीत लेबे? का ना करे हैं प्रधान, देखे तो प्रधान आप दू तल्ला घर बनवा रहे हैं, बता तो कुछ करे ना आया है। अपने बनाए हैं, अपने मौजम एको कॉलोनी दे हैं, एको लैट्रिन दे हैं। प्रधान, यही लैट्रिन चाहिए, कहा तो यही लैट्रिन दे दी। एनहु के लैट्रिन मिल जाए। एक दाँय विधायकिया जीते दे, ढेर लैट्रिन देबै। नाही, हमका लैट्रिन ना चाही, पहले अपने मौजम दे दे। प्रधान, एक कुछ न दे यार, जीते के बाद होगा कुछ न दे यार तू। चुप रहा, अपन काम है ना। अरे ज्यादा बोलत बा। बहुत बोला था। तू यार प्रधान, अब की तीन बार हो गया हमका मारे, दूसरे ग्राम समझ आके हमका मारता। तू जा घरे भाग जा, हम अकेले वोट मांग लेब, जा। बारिश में मेघा और इलेक्शन में नेता, दुइनो सीजन पे उतराय आवत हैं। हे रुक बे रुक, अरे कुछ हमारो इज्जत पानी है ना, तोका उनके सामने दिखावे बरे बोले है। तू यार प्रधान हमेशा मार देत है, इज्जत पानी कह के मार के ठोक के बहा देता है। अरे ठीक है, टेंशन नहीं ले, जीते दे, सब समस्या दूर हो जाए। चला ठीक है। अपन घर जी है ना। ठीक है, चला। चला। प्रधान जी, कौनो ग्राम सभा में तो केहू वोट दे वाला तुमका ना दिखाता है। जेकरे जेकरे खिया गए, सब दादा कैसे बोलत हैं, कैसे विधायकी जीतबे? लागत तो हमहू का है कि वोट केहू न देइहे, जौन हिसाब से सब बात करत हैं। एक जुगाड़ है, का तो बताई। अगर तुम्हार जेब गरम कर देना, चुटकी में तोका विधायकी जिता दी। तो हमार कौन बड़ी बात यह है, जेब वहीं गरम कर दे। चला, गरम कर दिए तुम्हार। No, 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 no. अरे, ई का करता प्रधान जी? तुम्हें तो कहा हमार जेब गरम करा। ऐसे जेब गरम कीन जात है? तो कैसे कही जात है? ऐसे तू विधायक बनबे, तो पैसा कहे का होगा अथी दे क्या? तू हमार जेब गरम करता हम अच्छे से। तो तू कहा हमार जेब गरम कइ दे, हम गरम कइ दीन, पैसा तो कहबे नहीं भैया। अच्छा प्रधान, तोके नेता बना दी? जनता। प्रधान जी, बतावा। अगर तुमका 10 लाख रुपये दे देते हैं ना, तो हाँ, ऐसे इतना जनसंख्या बटोर देब ना, विधायकी जीते के बाद एक आध 2 करोड़ तोरे तुरंत आइए। 10 लाख इतनी बड़ी रकम? यार प्रधान जी, देखा विधायकी के सवाल ये अगर देखो ठीक है ना, कोनो बात ना बा। अच्छा ठीक है, हमका जीते के बा, कैसो जीते के बा, कौनो भी करे के होए, हमका लेकिन जीते के बा अभी। चला मेरे अकाउंट में 10 लाख ट्रांसफर कर दे यार। ठीक है। प्रधान जी, चला तू हमरे घरे देखा कैसे लौंडा इकट्ठा कर दी, चला ऐसे घरे बताई। आओ। प्रधान जी, तू ही ढार रुका, देखा हम लौंडा इकट्ठा करता है। बुलावा। नाटे। हाँ। ए नाटे। हाँ। एक ही काम है करबे। हाँ। मात्र जयकारा लगावे के है, 500 रुपये मिले। चली फिर। चला। कहाँ चले के बा? अरे दो चार लौंडा और इकट्ठा कर ले, सबको देवा दे यार, सबके हम तो कमीशन खा ले, सबको 400-400 दे दे। रुका, जात बोलावे, देखी यहाँ कि ना। जा, दो चार जने जरूर बुला के ला। नेताजी जिंदाबाद, जिंदाबाद। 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 चार चमन्नी चौड़े पे नेताजी जिंदाबाद, जिंदाबाद। इसको बोलो यार, सही से नारा लगाए। सही से नारा लगाए। ठीक है, 400 रुपये दे, चार थाउजेंड दे यार। नेताजी, I love you, I love you, Netaji. Netaji, I love you. Netaji, I love you.